हे बुआ, तोर जिभिये बहरवा निकलते उही प आग धई दे, सोलग जा चुरचुराई के। अरे नैहरे के डीह हवै, जानत हू, जौने पावा तौने उठाए चला। हाँ। मटियाऊ। मटियाऊ ना, फरसा लिया बुआ, खन ले, तोरे झोलवा में भर देई। अरे, उ कहै के मतलब ना, अब तक। हे माई। हाँ? दिन रात त इहे घासै करत रहत है। का करी हो, बोकरिया चिल्लात रही, हम कहा दू ठे नोच नाच के नाई दे बिटिया। ऐसे ही आवत रहे राखी बान्हे बिदा, फोन करे रहे, तब ते घासै उपारत रहे। का करी, गोरू चौवा राखे हई, तब डाल देई खाई, चिल्लात रहत है, हमसे देख नाई जात। हाँ माई, उ त ठीक है या। हाँ। ए माई, देख तैयार भई है, अब जात ही है। अब जात हऊ? हाँ। अरे रहतू न दू चार दिन और 10 दिन। अब कैसे रही माई, जानत है बियाह गवन होए के बाद समय नाई रह जात है। हाँ, और का। हाँ, लड़किया बच्चा हन, पढ़त लिखत हन, हाँ, हाँ। और तोर दमादो ड्यूटी पे जात हन, हाँ। उन्हें खाना बने के दे, टिफिन दे सबेरे। चला बिटिया, बस बियाह शादी कई दिया तब तोहे मौका नाई मिलत। हाँ। अब। हे माई, हाँ। जवन तै सड़िया देहे रहे, हाँ। या पहिने अही। हाँ, अच्छा लागत है ना? बड़ी निक लागत है। हाँ। ओइसे निक नाई लागत रहा, ऐसे बड़ी सुंदर लागत है। देखत हऊ, यही के मारे तोहे लियाए रहे नगद के। हाँ। अउ जात हऊ त नंदियो के हमरे लियाए जाओ। ए माई, उनका जिन कहू हमरे संगे जाए के, बुआ ना जीव बिवाई लेथिन। ऐसे कहे रहे आवत के लियाए आऊ, चुंगी पस लियाए आए। हाँ। इतना घाटा सहे, टाफी, चॉकलेट, बिस्किट लै लिहिन, 50 रुपया हम देहे। ओकरे बाद झगड़ा कइ लिहिन, चोरी कइ लिहिन। अरे एकदम नारद ही नारद। जाए दे बिटिया, का ननद हमार हइन, आवत हिन, महतारी बाप नाई बाइन, मर गए हइन, त हमरा कारण आवत हिन ने। त लियाए जा बिटिया उनहू के, अपन साथे अपन आए रही, साथे चली जाई। एक त ढक्कन लगाई लेइहीं छितवा भरे का, और तकहीं हइये न नीचे, बच के गिर जइहीं। हे माई, एक चीज बा, हाँ। बुआ कितनी निक निक सड़िया पहिनत है। हाँ, और का? बड़ी निक निक पहिनत है। करबू, नंदोइया उ हमार बहुत कमात है न। हाँ। तब का? अरे, ओथा तहसीली पे रहत है ना। हाँ, तहसीली पे रहत है। हाँ। तहसीली पे रहत है, खूब अच्छी अच्छी साड़ी लियावत है, तब। बढ़िया बा। हाँ, एक मारत हम दे, इतना नाई लेतीन। कहत हिन, "रहे दे भौजी, तू पहिरू, अरे, रहे दे भौजी।" कहै के है, हाँ। पावै त तोहर जियरा ले लेई। तो जियरा त ले लेई, लेकिन का करी, हम आपन एस कई देत है, नाई लेतीन त नाई देत, लेतीन त अपन दे देत है। हे माई रे, उनका ढेर बिदाई उदाई जिन दे। हाँ। हाँ। चला ठीक बात। ऐसे दे दे, परचौबे त परची रही। हाँ। बदरी गरजत माई, हाँ। चल, चल, हमार बिदैया कई दे। हाँ, चला। आओ, चला। खड़ी हो। अरे माई। चल आओ, वैसी चला, एक ही शॉर्टकट पड़े। हाँ। अरे माई, भागिया, बुन्नी परता। हाँ, बुन्नी परता। हाँ। हे भगवान, दैयवा न मूतई ले आगे। हाँ। दैयवा आफत कई देहे बा। हे भगवान, हमार त करत करत जिंदगी जर जाता है। सबेरे का नाश्ता बर्तन माजत खाना का होई जाए, ओकरे बाद जब खाना के माजत रहे, चाही भी नाश्ता का होई जाए। दुई जनी आई है ने, पसर पसर बात खात हइन है। सब जने कहत हन, "अरे बहिनी, अकेले होबू ना त अच्छा होए, खाई खाई पसरी होबू।" लेकिन यहाँ खाक मजा बा है। एक ठे देवरान रही होत ना, तू अच्छा रहत। अपन कहे सुने करबै के इतना अढ़वा टिकुर, ये सब येन बस पसर पसर खात हइन। राखी बान्हे आए रहन कि टीके आए रहन एक महीना ला। चाय नाश्ता, चाय नाश्ता करत रहा हरदम। अरे दुल्हनिया, चाय बनाई देता। ढेर बोलबू ना त गणिये मोजी ना उलट दे भाई, ज्यादा बरियाई है उ है, खोड़ा है नहीं ते। आई है ना टीके, अरे भाई के राखी बान्हे बढ़िया है ना, काल दई दिहिन है, मिठाई तो ना लेके आ रही। अरे मोरे माई रे, एतना कुल खीरा काट काट के फेंके हइन है। अब आए सबके खरीदे के कह देना त ना खरीदत बने। अब ले चलिए का धोई के रख दे, क्या खाई भी दा, लेकिन जाए देते हैं सब इनका जुट के खाए। छी छी, कैसन बा है विध विधान बा। एक काम करी का, कुल उठाई उठाई धोई धाई के नमक मार के बुआ के दे दे, ओतार रगड़ जाई ही। सभी आदमी कहिए जाई ही, हम तो खाए आगे तो मिलबे नहीं करत कुछ, और उनका सब कर खिस खराब करे के रात में बहुत मिल जात है। चल खाई और देखा वो है ना, कुल रख देबे बिन बटोर के। ले चलिए का फेंके आई पहले। अरे बाप रे बाप, बुआ, ए बुआ। का बिट्टी, का भा? का रे बुआ, ई का झटके है? अरे बिटिया, मुसम्मी फरा रहा, चार ठे लेहे जाता ही तोर के, हम सोचे लेहे जाबे खाबे घरे। अरे त बुआ, तोरे एस महामाई चापे रही, कच्चा ही कच्चा मुसम्मिया तोड़ ले है। तो तू हमार बेगिया का टोवत हूँ? टोवत नाई है, ई धरा रहा, देखात रहा। अरे बिटिया, हम सोचे चार पाँच ठे लेहे जाई, तोरे फुफ्फौ खाए लेही, हम तो रहे दुइ दिन ले चार पाँच ठे खाए खूब। बहरे त बुआ झटकबई करत है, घरौ झटके के चक्कर पड़ी है। और ई बताओ, चलबे ओलबे कि नाई? त जात है का? तब का, हम त तैयार ही, माई धोती ओती दे देस, पहिन भई है। अच्छा, त तू चला, हम संझा ला आउब ना। अच्छा, आइ जाउ तब अकेला ही, हमरो जीव छूटा रहे, निकल लेता ही है। ठीक बा, हमें बिदा त गाड़ी बुक बा। तब हमहू के लिया चल बिट्टी। हाँ, बस। आखिर मछली शहर तक पैदल जाबई, लियाए चलो। आवत कई गिरत भर रात कैसे आए रहे, आखिर अब चलत के ही आराम ही रहे हमें। डगरे भर जाइए, कहीं ई खियाओ, ऊ खियाओ, बजाए रही। ए बुआ, ऊ 2000 के गाड़ी बुक बा, 1000 तोका देक परे। अरे बिटिया, हमरा लगे पैसा ना बाटे, देखा भौजी बिदाई उदाई देही, 1000-2000 तो दे देबई। हाँ, काहे ना दे के जान देबई के रही। ए बुआ, जवन तई मुँहे बगल भा हरान रहे खेतवा में, हाँ। बात भरी हमार तोर। अरे पैसवा। बिटिया, याद बा पैसवा 500 रुपये देवे के, अबे बिदाई नहीं पाए त कहाँ से देई? 1000 के बात भई रही बुआ, याद कर। अरे बिटिया, भूल जा, तोहार फुआ है, इतना नाई कह सकतू। फुआ से त नाई भूले के बाटई है, बहुत वसूले हैं इने हमरे माई से। अब ए कहाँ से बुआ, देई? 500 रुपये दे देहे, तोर पोल पट्टी तोपे रहब, नहीं चलत ही तोरे संगे में फुफा से बताई दे, बाहर आई गई रहीन। अरे नाही, ऐसे जिन करो, अगर बिदाई उदाई मिले, देखा पतोहिया 200-400 दे, 1000-2000 भौजी हमार दे, तो दे देबे 500 रुपये, का भव देम तोहई। हाँ, सही कहत है। ए बुआ, हे ले जाता है, फेंक जाऊ। नाही, ओका जिन फेंका, हमरे बेगियम से का निकाल लो। ओका हम ले जाबे अपने घरे, इता और कन्नी का का टकटोरत रहत हिन, वैसे केतनी ते ललचही है। अरे ये बुआ, बुढ़ाई गए, लेकिन धोती बहुत नगद नगद निकालत है। तो का करी, बुढ़ाई गया तो खनवे खाब छोड़ दे का बिटिया? हाँ, हमार माई देहे सका। तोहर माई का देही, इतना बढ़िया देथिन, अबे देहे ना आई हैं हमें कुछ। अच्छा। तू यही पाऊ का बिट्टी? हाँ। तब ऐसे में, ही में हमहू के लियाई होई। अब का जनी लियाई होई, कैसे लियाई होई। देख बुआ, निक लागत है, रुक जो, पल्लुआ लैली, सैया के लगे जाब, ऐसे घूंघट लेब, त अब देख बुआ। पहले सड़िया देखी, ही में हमहू लेबै, अलग अलग लियाई होई तो लेब ना। निक लागत। हाँ। बढ़िया तो बा, और डायमंड लाग बा, हीरा मोती जड़ा बा। ऐसे जब इतना बढ़िया बढ़िया हम पहिरी थे, तो उतना बढ़िया देबै करही देख हाँ, के। और का, फूफा तहसील में रहत हैं, तब? नगद नगद तोका पहिनावत हैं, तो माई तो नगद दई दे। और का? जा माई से कह दे बर बिदाई करे, तब चले खुश संगे चला। एक ठे पतोहिया दे हमार और एक ठे भौजी दे दू ठे। तू कै ठे पाऊ हो? एक्कई पाए। एक्कई? हाँ, इनका बताई दे जौने उ आग लगावई। जा माई से बिदाई करे, बुआ चली। हाँ, तब हला हमार बेगिया लेहे चला। अरे, जब रखिया बान्हत की भैया के हमरे, हमार वाली मिठाइया ले ले रे, ओकर पैसा कब देबे? ऐ, चुप रह तू, तो हूँ गजब हऊ, अब एक मिठाई भी ना पैसा लेही हमसे। हाँ, तो तू तो मिठाइया ही नाहीं लेके आऊ। हमार बिस्कुट तो गल गया, गिर गया पानी में। तोहरे संगे जाबे, पता नहीं फिर ना गिर जाए आवत जात। हाँ, तो हमरे ही संगे गिर जात है, तो अकेले ही जात समझ में आए। हाँ, तू ही तो कहू नाच बुआ नाच, गाओ गाना, तो गावे लागे तो गिर गए। हाँ, तो ठुमका लगाए, संभार नहीं पाऊ, बाहर आ गया उ। अब तक कहबू छेना रहा झोलवा में, वही पनिया में गिर गया ना। लहंगा पहन के आए रहे, इतना बढ़िया साड़ी बनारसी पहन के जात ही। और लुगरी फुगरी तोहर माई देत, हम लेब न। बुआ के त नखरई इतना रहत है, इनका त कुछ न दे माई, तब नगद बाटई है। वैसे माई के समझाए रहे कि बुआ के ज्यादा बर बिदाई जिन देहे। देखी हमार भौजी के यहाँ चली, हुस्न एक चार ले लेई। भौजी। चल रे भौजी, जात है हमहू। अजुए जाबू? तो का करी, आज न जाइते। ए, तू तो कहू रहब 10-15 दिन तब जाब। अरे भौजी, हम सोचे रहबै सजवा लेना बिहान जाइत, लेकिन बिट्टी गाड़ी करे बे ना चार चक्का, उही में निकल लेत ही। बिटिया तो गाड़ी हमार की हाँ, मछली शहर जाए के उतर लेबै। हाँ। हमार किराया भाड़ा बच जाए। हाँ, और का। इहे तो तू लखत हू ननद, तू बड़ी चतुर बाऊ, लेकिन ननद तू नान्हा का ऊ हऊ, खुरापाती। का भा? का भा, मैं पूछत हई। इतना मौसमी रहा, हमार अमरूद रहा, अनार रहा, कुल तोड़ के गिराए दे, ओकर आती पाती कुल गिराए देहे हऊ तोड़ के। अरे भौजी, चार पाँच लेहे जात हई, तोरे नंदोई भी ना। नंदोई तो मांगे हो, तू इतना देहे हो नंदोई की, तब हम नहीं चारे रहे नंदोई। अब हमरे पेड़ हवे, हमें मांगे के पड़े। मांगे के पड़े। चार ठे खाए है, चार ठे लेहे जाता ही। खाऊ, चार ठे। बहुत फरा बा, लदा बा। तो फरा बटबे की है, नजरिया उतना ही ननद। अरे नाही, नजर आए नाही। हाँ। तोरी लिहू, नोच लिहू, आती पाती कुल जाई लेत आई, बिदैया तोहार दे देई। जा तू ले आऊ तू। औ तो जाबे करब। बिदाई दे, तैयारी करा, जल्दी से चली जाई, नहीं तो यहीं पानी बूना में वहाँ बरसऊ लागे, बदरी घेरे बा। ई भौजी हमन ना ठेल पील ल्यावत है। गई हैं लियावे, पता ना कैसन लुगरी लियही, ऐसन न देही भारी वाला, जैसे बिटिया के देन त हम लेबो न करब। आइन ही बड़े। ले ननद। ई का लेत ही? कहो ननद, ई का कइ दिहू? आ, काऊ हम कइ देहे? मूती दिहू का? तो हम गजब बोलत हूँ, पानी अड़ावा बा, कौनो तोहार लड़के अड़ाए हन कि हम? एतनी बेर ले तो नाई, ओहर हम चली गए, तेहर ढरकाई दिहू। करे भौजी, का देत है तई हमें? साड़ी हउई। और का हउई? ये करिया कब्बर पहन के जाबे, राखी बंधाई, ये पाए, ये अपने बूढ़ा उढ़ा के देखाओ। हाँ, और का, ई साड़ी हउई, देखत नाई हउ, अच्छी साड़ी बाटई। हमार पतोहुन कहीं पे साया न ब्लाउज। हाँ, साया न ब्लाउज। इतना भारी भारी हम पहिर के आए, 4000 के लइके आए, पहिन के जात है, या 5000 के लहंगा पहिन के आए, तोहरे लाज ना लागत, एका हम ना लेबै। ना लेबू, जिन ले। हाँ। लेकिन हम ना देबै। दत गत के दा, नहीं तो देबै ही ना। जवन हमारे रहे, उहई देबै। अब बिटिया बिना कैसे दे दे हो? का नगद के खरीदे हो? बिटिया के 10,000 के हउए, चली हउ। हाँ, तो हमें 5000 के गए हैं। 5000 के बिटिया के लगाऊ, अउ अपना के लगाऊ। हमार भाई भतीज नाई हन का? भाई भतीज हैं। बिटिया के 10,000 के। नई नौसरी हउ। नई नौसरी। तू बुढ़ापा होइ गई हउ। बूढ़ी नाई पहिरती, बूढ़ ऐसा सही धोती पहिरती। तब का? कौनी ओर से तोहई बूढ़ देखात ही? अरे, का देखात हउ? चुप रह तू, बूढ़ त हमें कहू जिन तू। आवत मनई ने त नई नौसर आपन पहिर के आवत है, जवन भौजाई के रहत है, उहे नंदे के देत है। का पचर, माई पचर, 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 पचर करे है? अरे बिटिया, साड़ी बदे तोहार देखत है ने, अब तू नई नौसर है, तोहे 10,000 के मंगाई दिया, अब इनका देखत हउ, त इहो 5000 के हउए। का बुआ तै बुढ़ाई देंगे जिद करे है? करे बिट्टी, अच्छा तही बताओ, इतना बढ़िया हम धोती पहिन के आए और 5000 के लहंगा पहिन के आए रहे, अब ये धोती लेके जब हमार पतोहियन का कही? हला बिटिया। कहीं बूढ़ा ये पाऊ है? और धोतिया दे, उठा, हला, ननद, 50 रुपया ले जा, चूड़ी माई, हमहू के। चूड़ी उड़ी पहिर ली। अरे, 50 रुपया मांग लगा जाए, तोहरे कवन चूड़ी पहिने बा? पहिरे चाहे जी। आजकल 100 रुपया दर्जन चूड़ी मिलत है, और ये हमें 50 रुपया देखावत है। देखा ननद, जवन हमरे रहे, उहई दीबे। ना कहीं हम आए। ना कहीं आओ। 400-500 हमार खर्चा होइ गया, किराया भाड़ा लगा, राखी लेहे 20-20, 30-30 रुपया के, बिस्कुटो ले रहे दुइ पैकेट, उहो गल गया। ए बुआ, ऊ दुकनिया वाले के 50 रुपया हम दे रहे, दे हमार पट जाए। हाँ, दे दो नहीं के, अपने बिटिया के दे दो, वो बुला जाए। बस। बिस्कुटो नाई लेके आई, बिस्कुट ले आई त पानी में डुबाई के ले आई, पता नाई लेहे रहिन दउ नाई लेहे रहिन। हे माई रे, बताई तो का, राखी बांधत रहिन भैया के, हाँ। त हमरा ही मिठाइया लेके गबा गब बांध दिन, कहत हन, "दे रे दे, तोर निक बा।" अच्छा, तो बतावा, जब हम आवत रहे, पानी में छटक गए, गिर गए, मिठाई के डब्बा ढंगलाई गवा। अच्छा। धाने में। एकरे माने पैक नाई रहा, खुल्ला ही रहा दुई एक ठे। बुआ काजू कतरी लेहे रहे का? हाँ, काजू। अरे नाही बिटिया, पेड़ा लेहे रहे, खोवा वाला एकदम। हाँ। अब का करी, छुपाउब था ये, इज्जत बनावे की बात है, कुछ भी बहाना कर। ए बुआ, है धोती तई न लेत, बताओ, धइले ई हऊ। हम ना लेबै। बिटिया, तू पहिरू। हाँ, ले लेते। ले ले तो हई। ये माई 5000 के ले रहे। हाँ, ई 5000 का हौ। हाँ, निक त बाटा। हाँ, और 10,000 के तोहार हौ। इतने निक कपड़ा बा, ये बुढ़ापा है, न है, ना जानी। हाँ, ना जानी, ई कवन चीज हउवे। हाँ, तब इतना प्यारा बा, बुआ तब ले लेता ही। हाँ, अरे, ते पे साया ब्लाउज देही कि खाली धोतिये पहिरब? बतावा तो हई, करियवा साया दे पे, और उ दे, 5000 का हवाई हल्का बा। कैसन छोड़ ली हूँ? बिस्किट कलर बा, एकदम मस्त बा। इतने वही ये ना रही। हाँ। बढ़िया। वैसे घर पहनी थे तो लुगरिन, ई तो यहाँ आवे के पहन के आई है, देखावे 4000 के। हे माई, ऊ जवन पपड़ा पड़वा कुल बनाए रहे, और सिरकवा में जवन कटहरवा नाय है, सिरकवा धीरे से दई दे, बुआ जिन बताए, वो ले लागे। अच्छा। हाँ, जो लेके आओ। वही घरे बाटी। हाँ, तो जो लेके आओ, चली दो गाड़ी में। बुआ, चलत की दाड़े दाड़े जिन चले, नहीं भक्कस गिरबे, यहाँ दाए मुँह में माटी चला जाए। नाही बेटी, हम दुआर में इस गाड़ी बैठ जाबे तोहरे। यही बे तोहरे संगे चलत है, डांडे डांडे जात रहे, आवे के होते ही पछतान रहे आवत का, अब जाए के होते तोहरे संगे पछियाइत का। दो चार दिन और रहे त भौजी से पतोह से बने बने खिवाइत, मस्त मस्त खाइत ही, रोज नाश्ता पानी मिलत रहा। सही कहत है। लेकिन बिट्टी, हमें धोतिया निक ना लागत। देबू, उहे कहत है हम धइ लेई। त हमार पतोहियन कहीं काउ पाऊ, काउ पाऊ, काउ देखाऊ। एका ना होई, हमें दे दे, एका तू पहिने जा। हाँ बुआ, दे दे, लेकिन अब ब्लाउज से लाउज फरवाई दिए। जाए दे, हमार पतोहिया नगद के दिए दीदी ना। जात हऊ का, चार चक्का आइबे है? हाँ, जात रहे भौजी। अच्छा। हाँ। का लागी? का रे दुल्हनिया, ए दुल्हनिया। पतोहिया तई बढ़िया साड़ी धरे हो दे, ई देखत है तोर बूढ़ा ये हमें दिहेन है। अरे फुआ, हमरे लगे कहाँ साड़ी बा है? इनकर जर सो लगी गया बा कुल। पहिनत हो ना बढ़िया बढ़िया चानी सोना लाग बा, और दे बिना जर जात है। अरे फुआ, पेटी बाकस में बा है, दुई एक ठे, कहाँ ज्यादा हम खरीदित है। ना कही हम उबई के है। तू सब बतिया, जब हमें माई बोलावता, आवत ही। अब अगले साल से अउबे न करब इनके हियाँ। का भवा, ई के देहे से? अरे तोहार बूढ़ा ये लुगरी हमें दे हैं, देखत हो कितना बढ़िया हम 5000 के पहिर के आए, अब आवत रहे तो लहंगा पहन के आए रहे, अब जात के लुगरी देता है। सही तो बा है, अब केसका पहनबू बुआ, तो बुढ़ाई दाई। सबके निक बा, लेकिन हमें ना निक लागत करिया कब्बर, हमें ऐसन निक लागत है, चानी सोना लाग रहा है, चमकत रहा है। ए, तब सबकर उतरवाई लेबू का? सबने साया ब्लाउज घुमाई तोहरे आगे। ये लुगरी दीन है और 50 रुपये दीन है, चूड़ी पहने भरक त ना होए। और घरे जाब, ये चूड़ी पहन के आए रहे, कहीं नैहरे ससुरे गइन, इनकर भौजाई एक्खे चूड़ियो ना पहनवाई। सही त बा है बुआ, चूड़िया उड़िया। अरे त हम अपने घरे से पहन के आए रहे ना, नैहरे के बाद होत है चूड़ी तरकी के देवे के। 50 रुपये ले देत है, 100 रुपये दर्जन चूड़ी मिलत है, एक्को दर्जन न मिले। अच्छा, कहाँ बा है 50 ठे देखी? आ दे दे, वो उनकर बिटिया के ले लिहिन। का रे दुल्हनिया, अपने बिटिया के कितना बढ़िया बढ़िया साड़ी लियाई हैं। हाँ, तब का ना, बूढ़ा ने दो या करवाई कहथिन, तबे कहत है, "ये बुआ, हमरे लगे कहाँ बा है साड़ी धोती, हमें देवबे ना करत बुढ़िया, कुल अपने बिटिया गाड़ी में भरा था।" देखत हो कितनी नीक साड़ी पहने बा है। 10,000 के लिहिन है अपने बिटिया के, और हमें लुगरी देता है। बाप रे, 10,000 हम पाई तो उड़ई लागी। और देखत हो उनके में हीरा मोती कुल जड़ा बा, शीशा लाग बा, और ये में का लाग बा एक के लिए? अरे बुआ, ई तोहरे लाए ठीक बा। अच्छा, पर तो तौने फिर इनकर बिटिया इहू बेलभान बा, कहत है, "दे बुआ, हम ले लेई।" तो दई दे ना। दे दे, हम ना ले जाबई। कह दे, कह दे ना लेही फुआ, जाए ले ले वो। अच्छा। जुड़ा जाए। बाप रे, सभी कनी कहिए जाई, जब से आए हैं पादई तक का मौका नाहीं मिलता है, हरदम बर्तन, झाड़ू, पोछा कुल लगा रहा है। और ये हाँ, इन्हें सुरती खाई है तो कहीं चाय दे दे, चाय दे दे। बढ़िया चाय पिए वाली। आज ही राखी बांधे जुड़वावे हमें सबके। मन करता ना दुई बोरा राखी दुन्नू जनी तोप दे, जरी सुलग जाए। का बरबरात है, तै टोनहियन की नाई? अरे बुआ, टोनही थोड़ी ना है, हम टोनहियन की नाई करे हाउ है। बुआ चलबू, गाड़ी आ गई, जात हई। अरे गड़िया आ गई, देबू कुछ के नाई तो हूँ। हम का देई? वही अपने भौजी से मांगा, हला ला लेवा खोला, नहीं तो जा, बड़ी आऊ है। अरे तेका हथवन दे दिन, जैसे हथवन गठरी बांध के लेके जाब हम ऐसे। हमार पर्सियो पता ना मौसमिये बा के ना निकाल लीन। बताऊं। कितना बढ़िया बढ़िया मौसमी रहा। कहत हन, "का करत तोड़ ले हो?" अरे जौने मिले तौने, वैसे भी कंजूस हईन, देतिन नाई। अपने बिटिया के बोरा तैयार करे होइहीं, पता नाई काउ काउ भरे होइहीं। अब हमें ये देत हईन। चल रे बिट्टी, आवत ही। हे बुआ, तई बुआ लेट पे लेट करे है, जल्दी से चल। अरे देखा ताऊ तार माई कैसे दे हैं लुगरी, एका हाथे में नहीं की जाई क्या? देखा, 2000 में गाड़ी भई बा, जितना लेट करबू उतना हजार बढ़ा जाए कहत हन। अब जौन बढ़े तू देबू बुआ, हम ना दे पउबई। तो हमें घर तक छोड़ही तब देबई, ई मछली शहर उतार देबू थोड़ो देबई। आई है। हे भगवान, ई बुआ सुआ चक्कर में ना झूठा ही हम पड़ गई है। ए बुआ, तई रह काल परसों आए। नहीं। कहत आटई ने सत्यनारायण भगवान के पूजा सुने। नहीं बिटिया, लिया चला, तू रुक जा, हम रुक जाई। हाँ, सखी ओकरे बाद जाइए हमरे गाड़ी पीछे पीछे दिए बवाल होई। हाँ, चल, आज चुंगी पे त ना उतरबे हौ दुकनिया वाले खिए ना? नाही, ओकरे हियाँ का नदी गाड़े पे उतरबे, इतना महंगोल बा। आज दूसरे दुकाने पे उतरब जलेबी अलोबी के। चूना लगाइब ओकर। हाँ, हला एका पर्सिया में अपने ना ले। निकाल ली लागे छुट्टा बाहरे। नहीं कहबू बा नाई। कहत ही वही गाड़ी बरगदे के लगे खड़ी बा, जानू, यहाँ से पैदल ही चले के पड़े। यहाँ तौने हमार माई एक बोरा गेहूं, एक बोरा चाउर, आ कुल ढोवाई के लेके जात हमका दे दी। अरे बाप रे, हमें तो एक्कौ ना दिहिन। बुआ, तहूँ तोरे पियास बाढ़ बा, चार चार बिगहा तोरे खेत बाटै, शहर में घर बा मस्त से, का लेबे यार, तोरो पियास ना जातै। चल, पर खा, खाओ, चल। हे देखा, केतनो घर जरा रहे, नैहरे के एके शुभ होत है, समझो। चल, इतना ही शुभ बा, एक एक मुट्ठी ना दे बुआ, चल। कुछ फुतकी ना दीन, अपने बिटिया के लाद दीन। अब केतना बढ़िया साड़ी दीन, हमें लुगरी देता है, झोलबो ना दे से। अब देखा तो इनमें परसिया में माए कैसे लेके जाए, काखे दाब के। हला ला, अपने झोलवा में ना लू, वहीं दे दू निकार के। हाँ बुआ, अच्छा तई चल, हम आवत नहीं तो बाद में पहुँचवाई दू अपने देवरे ओरे से। आइन बड़ी। हे भगवान, कहत हइन उहीं अपने झोलवा में नाई ले। अब वहाँ अपने झोलवा में नाई लेबई, उहीं में सिरका, अचार, आपड़, पापड़, चिप्स कुल भरे हई। निकारै लागब त बुआ कुल देख ले, हई त ललचहिए त अधियावै लागे। न झिल्ली मिले, कहे, "हिम कुरई दे, हिम कुरई दे।" एका भी ना अलग से झिल्ली लई लेत ही, नौबत ना फानब हम। एक धोती के चक्कर में ना हमार पूरा निकल जाए। बुआ, चल, चल, चलत रहुआ, आवत ही। वहीं खड़ी हो, जोहि ले। चली। हाँ, ए माई गोड़ ओड़ धइली, चली। चली, फटाफट निकल चली। ओइसे माई हमार केतना मैगरान रही, बुआ के चोरी चोरी अचार, खटाई, सिरका, पापड़, चिप्स कुल दई देहेस। हम त सोची थ सलैया भरे में ना चार पाँच दाई राखी पड़तई ना, अपने भैयन के 2-2 रुपया के राखी बान्हि बान्हि वसूल लेइत। अब इहै देखा, उन्हन एक एक बोरा ढोइ के लइ गयन गेहूं चाउर, इहाँ या झोला लादे है मस्त से, हमरे त मजा बा। बुआ, आह, खड़ी बा बुआ। ए त हमहू से ज्यादा टेस में रहत हिन। बुआ हमार ना बुढ़ाई गई, लेकिन एकर फैशन देखा, लदी बाटे एकदम फैशन से। ए बुआ, का हरिया ताकत है? ए बिट्टी, अमरुदवा झूरइल है, तब हम सोचत रहे चार पाँच ठे तोड़ के भरे चलतेन झोलवा में। हे बुआ, तोर जिभिये बहरवा निकलते उही पाक धई दे, सोलग जा चुरचुराई के। अरे नैहरे के डीह हवै, जानत हू, जवनै पावा तवनै उठाए चला। हाँ। मटियाऊ। मटियाऊ ना, फरसा लिया बुआ, खन ले, तोरे झोलवा में भर देई। अरे, उ कहै के मतलब ना, अब कच्चा पक्का पेड़ अमरूद बा, लदा बा, तो तोरे चली, मुसम्मिया तो चार पाँच लेहन। अरे, ललका अमरूद है, किरान रहत अंदरवा, कीड़ी रेंगत है। फिलहाल बुआ तई लई सकत है, तहूत किरौना ये सब आए। अच्छा। खाई न्याय कुल। अच्छा, चल। हाँ, चल। बुआ, आवत की हम खर्चा करे रहे, चलत की तई खर्चा करबे ना। कौ दिहिन तोहर माई? बुआ, आवत के हम ढोए रहे, यहाँ तई ढोई दे। हाँ, द ढोई दे भले, लेकिन खर्चा तू करबू। काहे से तू करेरे विदाई पाए नहीं हऊ। बुआ, दे हमार। हाँ। तई खर्चा करे, हम ढोई लेत ही। हाँ, चला, वहीं गड़िया से अपने उतार दो मछली शहर, हम आपन चली जाबे। खर्चा बर्चा करे के होते त हम तोहरे गड़िया से चली, तब दो चार दिन रहित ने। हे बिट्टी, जमुनिया झुरइल दिबरी। अरे बुआ, चलते तई जामुन ना यह यू, पाकड़ यह है, चल। अतरी के। जामुन जामुन करे हैं इन्हें, यही सीजन में कहाँ जामुन मिले, कुल झर गवा की। ए, कुछ पउबो नाई के है, कहीं कि हमार पतोहुन के खाली लुगरी लइके आइन हैं। हे भगवान, हमका त ई चिंता मारे बाटई, कतौ बुआ हमरे संगा न कूद परई। बिट्टी, तै दू दू झोलन का लेहे है? उहै एक में तोर बुआ साड़ी ओढ़ी, और तोर झोलवा जौन भीज गया रहा, धोवा रहा ना, भौजी धोए रही। अच्छा। उ है, हाँ। हम कही का तै दू दू ठो लाद ले, आवत रहे हमरे संगत, कुछ ना लइके आए रहे। हाँ, चल बुआ, चल, लेट होता, चल, चल। तोर सड़िये बड़ा नीक लागत है। बुआ उतार लेते नहीं हऊ। अब वहाँ जान जइहें अचार खटाई पापड़ ले आई ना, त ललचा आई हम टूट परही, महकत त नाई ना। हाँ, सिरकवा तेज महकत जैसे झटा के देही, लालच आवत आटई। चल जल्दी जल्दी, बरसई लागे।